कहो भैया, राजू बुढ़वा तो मर गए। चला काट लिया जाए बसवा। चलिए, दादा, दादा होइहैं, हाँ, हाँ। पूछ लिया जाए। और ना होइहैं तो काट लिया जाए। काट के बाद बता देवा जाए, पुरनिया रहा मर गए। अरे बांस ओस नाई में दादा, जनता यहाँ ठंडी के माहौल चलत बा, लकड़ी सकड़ी कमी बा। ददवा दे बसवा में से के। दे ददवा दे, ना दे। बाबू दे। बाबू ना जइहैं, बाबू बुढ़ाई गए हैं, डोली न पावत हैं, जइहैं कहाँ से? कहीं के जान सुन ले ना, बुढ़वा बहुत तानकत है। अरे बाबू से इतनी झगड़ा हो गया बुढ़वा से, बाबू के देख के और जरत है वो। बुढ़वा के एक दिन एक गोली मारे रहे बाबू, काहे भोसड़िया वाला का मार दे, ओकर मरद खुदे ही बात है। अरे नाही, जाए दे, चला वहाँ चिरौरी करब, अगर ना मानिहैं तो अपने पास दिमाग बा। चला देखा जाए। हाँ, देखा जाए भाई। चला। और का कह सकी हम सबे? टेंगरिया लेकिन ना लिया है। टेंगरिया, चला बुढ़वा से मांग ले। बुढ़वा दे? हाँ, बुढ़वा से कह देता, तनी पेड़ काटे जने मर गए हैं, उन्हें को सा करेंगे, जाने? पता ना, बुढ़वा देख ना दे। दे, चला दे। देखा जाए। बहुत बांस तो बड़ी बिजोड़ बा, पहला बात देख, बांस तो बड़ा बिजोड़ बा, और केहू बा ना, पहली बात यार। दादा कहाँ है? हाँ, अच्छा, पूछ लिया। बाटे, रुका रहा, अब पहले बसो देख ले, कौन कामिल बा। निमन बटाई, पक्का बटाई, और दादा से पूछ लेना, अब अगर यही फालतू में हाँ, सही यार, बुढ़वा गरिया दे वहाँ। हाँ, चला पूछ लिया जाए, चलिए। पूछे का जात बटाई? पूछे में का जाता? हाँ, सही जाता है। चला। पहली बात। राम राम दादा। अरे राम राम बचवा। अरे का बुढ़ाई में जीव देहे बाटा तू? यह रखावत ही बचवा, सरसों गोहूँ कुल कुल चर ले जात है, लेकिन हमरे लड़किया सुनबे न करत, दिन भर पतंग उड़ावत रहत, ओकर कुछ पता ही न रहा। अरे कलिए देखे सरवा गांजा पियत रहा है। ए, लड़कवा? हाँ, लड़कवा तहारे। सियान हो गया बा का? राम रे, तब तो राजू बर्बाद कर दे हमका। हम पूछे कहा थे, हमसे हम पूछी थे कहाँ रहा थे, तो कहा पतंग उड़ाई थे, दिना भर पतंग अरे। उड़ाई थे। दादा है कोठी तोहरा है? हाँ बचवा, बात हमरे। बसवा काट ले एक, दादा हमरे खतम हो गए हैं, हम कहे चली मांग ले, देखी देखेन। अरे राजू, बांस ये तीन ठे निकेरा बाटे, तू दादा, तो एक ठे काटब, हम दू ठे करब भाई। दादा, अब जाना ता बूढ़ पुरनिया हैं, अब बिहान तुहू मर गया, बता हम ही सब एक बांस हाँ। अते राजू, तब हमरे कोठ दिखात भी है तोहका। दादा। फलाने वाले में बाटे। फलाने वाले में देख लिया, हम बताओ न जा। चल अच्छा, चला फलाने में देख ली। चला बुढ़वा दे न, एस भाई जाने, कौनो दाल जरूर गलावे पड़े। का कह गया? कहो भाई, हे केकर बांस है राजू? ई राम राज का है। हाँ? तो बा ना सरवा। ना है? मांग जाए क्या, का मांगबा सुने, जाबा जब तक घरे मांगे। कहो यार, तब तक ऐसन करा यार, काट लेके बांस जाने। काट लिया जाए। और का कह जाए भाई? तनी चढ़ता देखा बसवा ठीक बा, आई चढ़ते? चढ़ी? आई चढ़ गया ते? बहुत काइन बा यार, कुल बचे। अरे बचा थोड़ा ही ऊपर, चढ़ा देखा, तो सीधा होए। टेंगरिया मंगा लेता न, का है, हाउ छील देत। हाँ? हाँ। टेंगरिया ते यार ना लिया बेटवा। का कहिए, कोनो दिमाग बतावा। तब का हाथे से काटब? बतावा, बतावा। बतिये सही करे। किधर से काटी? कौनो व्यवस्था करा बेटवा। अब जाबे टेंगारी मांगे, अगर बुढ़वा जान जाए सार तो चला आए संग कंगनाते सुंघत सुंघत। जा दादा देख टेंगारिये बाटे। अच्छा, आवा तनी है तब तक कोठिया और देख लेई हम। बांस बड़ा लमहर लमहर बा। दादा देइहें कि न देइहें? आ दे चाहे जिन दे, लेकिन काट के सारे ले जाब जरूर। का बचवा, दुई जने आए रहन बांस मांगे, देखत है नहीं आए, देखत है, देख काटत ओटत त नहीं है अपने में। दादा हो, तोहरे कोठी में बांस पेलत हैं। का? तोहरे कोठी में बांस काटत हैं। अरे तो सोझे बतावे कि राजू के सरबंग बोलत है। वाह, वाह। दादा ना दे, हम शायरी बोलते हैं कि ना? सुना। अच्छा, सोझे बोला। नीम के पेड़ चंदन से कम नहीं। हाँ? नीम के पेड़ चंदन से कम नहीं, नीम के पेड़ चंदन से कम नहीं, ए डंडवा वाले के कभी नंदन से कम नहीं। अरे बाप रे, तू तो राजू मजे शायरी बोलत है। शायरी आवत है एक। ये एक ही? हाँ। तब तो कौने पेड़ में फरा रहे? एक ही जवन आए थे। क्या बात है? सुनाई क्या है ये? ए, पहले हाथ से देख ले, लड़के कुल बसवा काट ले ही अपने में। दौड़ देख, दे, दे, दौड़। दौड़ दे, अपने में न काटे पावे, दौड़ देख भाई। दादा, सुनाई क्या? हाँ? चलिए हम हो। आवत ही बचवा। भाई बांस काट दे। ओ का गांड फाड़ दे। चला देखा जाए। ये पेड़वा बड़ा निक बा, बसवा ये काट लेता है भाई, होई जाए जाने। इहे काटा। बुढ़वा तब टेगे टेगे आए, तब तक हम सवेरे फरहार होइ ले। अरे हे रे, कहाँ गए लड़के? दौड़ रे, कुल बसवा काट लेत हन। अरे मोरे राम, दौड़ रे। अरे राम रे, ना तो कुल हे अपना शुरू किहे है, हैं? तू से यही कथा कहे वो करे के हम जहाँ काटे, तू से हमरे के हम शुरू कर दिए। दादा, हे हम दादा। कहे एक पक्का बाँस दिखाना था, हम के काट ले यहीं पे, हो जाए सोझ। अरे राजू, मारे कौन पक्का बाँस लागत है? अरे तू सोझ रहा ना दादा। अरे राजू, नहीं तो तू सब कितना मरद मनई है। दादा, हम तो सोचे तहार हाउ कोठिया है। अरे राजू, तोहका हमरे के है कि हमरे दिन क्या तो उनके काम जा काट ले, तू हमरे में लपटिया आई गए। तू कहा हमरे तीने बाँस बा, हम तीन छोड़ चौथा काटे लागे। ओ देखो। हे दादा। ये सब तो बहुत आगे है राजू। ऐसन करा ने दादा हो, देखा पुरनिया है, तनी बाँस ओस हमरे से बा ना है। बसवा हुए तो एक ही कटवाए देता, केहू वालन से अपने वालन दे देता, बहुत पुण्य की काम करता तू। जा, अच्छा, आज काटिन ले, ले जा, हमार के है ना, काटिन ले जब लपटियान हत से। रामाराज वाले में काट ले क्या? काट ले, जिहिन के हम काट ले, काट ले। हाँ, काटा बोल के हम बता कहा नाम। हाँ, हाँ, जा। प्रेम काटे हैं। जा, जा, काट ले, बच, बच। हाँ, जब पूछे आई हैं तब का करब हम? जब पूछे यही कह दिया हम, लेकिन हम ही बताओगे तो हम बिगड़ी। वो तो बिगड़बे करी है दादा। नाही राजू, हम कचिन बता। तो इन्हें बताई? नाही। चला ठीक बा। बांध दिया जाए उन्हें पेड़। हाँ। अब तनी बसो देखिए कौन बाला मार। काट ले। ये काट ले भाई। काट, काट। काट ले। आओ, काट ले। चली। हाँ। काटा, काटा, काटा। अरे यार, ये बड़ा काइन बाटे। टेंगरिया मंगावा, छाँट ले पहले। जाना? ए चिलरू, त टेंगाई लिया बेटवा। का बा तोरी माइक लाइक he आई। आज अब बात बड़ा बाबू वाले में राजू। आज मांग ले बिहान चोरी कइ जाए सारी रात। चोरी कइ जाए? चोरी वाला ना ऐसा है चतुर। अरे सारे चोरी कइ ले जा, बेचे, देखत है ठाला में 1 रुपये जेब में बा तो ना। चला कटवाए, बुढ़ऊ बा, देखा चला जाइए, हम सब काट के नदिये तीरवा लेके चल जाए, बहावे के लेके चल जाए, वही बेच दिया जाए। और भाई कह जाए यार, पे बात पैसे कौड़ी पैसा बा ना। भैया, लाई। मजबूरी बा। अरे ना, कुछ गांजा भरे के बुढ़वा के निकरे। हाँ, बुढ़वा के चीलम पियाई दे। हाँ। बुढ़वा के लड़कियों सरवा पियत है। वो है ना। वो सिखाई दे सारे। देखो, का कही अब जाए जे। लड़कियों मिलाई ले तो अब भाई बुढ़वा सनक जाए ना, तो कुछ ना छोड़े, वहाँ गरियाए अब भाई। नहीं तो नहीं गांजा पियाए, आज चलते बुढ़ऊ को, हाँ। गांजा पियाए? दिल लोन हो जाइए। बुढ़ऊ सुनते ना, का कनवा पे? कम। ओका कम कर, कोई दिन ले जाके ऑपरेशन करवाए कनवा पे। कनवा के? चश्मवा नाहीं लगवाए उनने। चश्मा अपने अखिए देखत बुढ़वा। बुढ़वा देखत अखिए से। हाँ। चल। का होई? का होई? काट लिया जाए, का कही जाए? है कुछ साफ करी? हाँ, तो बसवा निकाले दे। तो साफ करा, बसवा निकाल, उठे काट पीट के। चली चला होई, हम से वहाँ बुढ़वा सार सनक गया तो कहे। लेकिन आजकल भैया हिंदू बूढ़े जवन बाटे ने। अरे सरा कुल हग दिए नहीं में। बुढ़वा रखावत रोज ही बैठ। अरे पता न का रखावत, देखा था कुल कोठी में हग के चला जात। कितना बांस काट ले गए ने यार, देखा। बसवा त काटे हैं, लेकिन बुढ़वा हमेशा ना देत बा। ना देत बा, अब ओकरे गाड़ी में बांस। तब दे। ऐसन करा ने, हाँ। बुढ़ऊ चला के पहले बीड़ी पियाई दे। बीड़ी? हाँ। गान गोल फलकवा पियाई देता। नाही, लमहार बाबू। लमहार बा? लमहार। तो ओका कैप्टन मंगाए देखे। हाँ, कैप्टन ना आए, बुढ़ऊ के मंगा है हम वहाँ से, इंग्लैंड वाला कैप्टन। दारू ना है, हमका भी तो गांजा मंगाओ, गांजा पिए थे। गांजा पियावे बा। बसो, बसो काटबा तब काखे। काटा, काटा, काटा। गांजा पिए रहब ना, तो बुढ़वा सनका रहे, तो हम सबे आराम से प्यार से ओका समझाए देबे। सही कहा था। हाँ। लेकिन एक काटा, एक कहब ने, हाँ। चार ठे गिरावा। चार ठे गिरा दे? चार ठे गिरावा। टेंगरिया ले आओ रे। ये टेंगरिया सारे आज काट ले बाद, आज काटब। एक काम करता है। का? यहाँ आवा। का? हम कहत रहे ने। हम कहत रहे। का कहत रहे? बुढ़वा के तात बहकाई देई। का जानी कौन सा वाला लैट्रिन करे बुआरी जिन जात। अरे सार हक दे भी, बुढ़वा का रखावत है? पता न का रखावत है। तब का अच्छा, कही जाए? अच्छा ही बतावा। हाँ। अरे फलाने से पूछे रहा बसो कितना में लई ही? कहन 150 रुपये दे, 150 रुपये बांस। हम सबे तो मरे के बहाना बांस सब कोठी में काटत ही। हाँ। और जो दिन पकड़ा गया, वो दिन हमरो से कट गया है। बांस डार दे हैं, हम सबे के, हम सबे उलट गया, अभी का करबा? लेकिन कोनो बुद्धि जरूर लगावे के पड़े। बुद्धि का लगाउबा? लगे है मारे पुलिस दे दे हम सबे के, का करबा? नाही, हमरे पास एक दिमाग बा। चोर है, जहाँ 10 रुपये, 150 रुपये बांस हुए, 500 रुपये भरे के पड़े हमें सबे। चला शाम शाम घाटो अपने, वहीं दिखा दे। देखा, ये कुल दान करत ही हम सब, चोरी नाहीं करत ही। बा मर्दे, उहाँ कुल मुर्दा फुकात है। अरे तब जा, उहाँ देश भरे भूत परेत हैं, बिहान ढाई लइहैं, का अरे करब जब हम? चोरी से बचे के बाद कौनो उपाय करे के पड़े। तो का करबा, जाबा मोरघट्टी में? अब का करब, बुढ़ऊ लिया चलब वहीं, के जान उन्हों दम सम तोड़ दे, तो वहीं काम शुरू हो जाए, कुल अपने हो जाए, नहीं हाँ, कुल। बुढ़वा अब जिए, बताओ, बताओ, का मार डारत हा तू? लेकिन बुढ़वा बड़ा रद्दी बे राजू। टेंगरिये ना आए हो। एक काम करता है, बुढ़वा दूर छेड़ अब जाने, चलता एक दिन में छेड़िए सारे खरीदा जाए, छेड़िए, बड़ी शौकीन शौकीन छेड़ रखे बुढ़वा। खसी उसी बा का? खसी, खसी तो ना देखे, एक बकरी बड़ी शौकीन शौकीन बा। चला लिया जाए, वो लिया जाए। खिचड़ी आवत बा। खिचड़ी फिचड़ी ले जाए के होए, एकरे बाद बेच दिया जाए। हाँ यार, पैसे उसे बा ना। वही कुल कह जाए का? हाँ, उहे कुल करे के परे। बुढ़वा के जवन बा, बांस तो काटे के बा। बांस काटे के बाद तब बताई। ऐसे करा, चला पहले बुढ़ऊ से समझा, बांस तब तो बुढ़ऊ दे दिए बाटेन हमें से के, काटे ले। चला। बुढ़ऊ से कह दे छेड़िए बेचबा अपन। चला पूछ लिया जाए। हाँ, चला चली, बीड़ी सूड़ी पिया दे। बीड़ी पियउबा? हाय, पिया देबा तनी, तब छेड़िए दे। बहाँ की जइहे बुढ़ऊ बीड़ी पिया देबा कतऊ। छेड़िए बेचत ना आए हैं भैया, 15,000 दाम लगा है ओकर। तब का करबा, 15,000 लगाए हैं। तो 5,000 में से खरीदे के बा। 5,000 में दे बुढ़वा। कौनो दिमाग लगावा, बुढ़वा गांजा फांजा पिया एक सौ करे। गांजा पिया दिया जाए। हाँ, तब बुढ़वा माने। निगारी का है जो बस मलाई भी है? बा, एक डंडिया बा हमें लगा है। बा? डंडिया चला, तब बा। ओकर सुंघा दिया जाए बुढ़वा के। चल, अच्छा, बुढ़वा लगे चलते हैं। चला।